लाइन होए, उ पहिले आवे, अगर एक दाई खाए लेइहैं, बार बार मंगवइहैं ये कुल्फिया। कहाँ गऊ ए बहिनी, ए दीदी बहिनी, निकर आवा। अरे एकदम जैसे रसमलाई बा कुल्फिया। खाबू जिंदगी भर याद करबू, फिर हेरबू कहाँ गई गुड़िया जौनपुरिया। तू मनते नाही लइके वाला लइके। ए देखा, जलजीरा ले हैं, तर्री मारे बिदा, तर्री मारे बिदा। और दूसरे निहारत हैं, आए हैं। अरे हमार पेट गैस बनाए रहा तब कहे हुए जात नहीं। अरे हम जानत है तू केतनी कुकुर हऊ, हमें पता बा, तू जानत है तू केतनी कुकुर हऊ। अरे बहुत की, तू बहुत शरीफ हऊ की। हाँ। तू तो कुत्ता से कुत्ती हऊ। अरे उ तो कहबे करबू। अब्बे देखा, सुता बैठा रहा ने। ए, ढेर बोल। अबे, ज्यादा बोलबू ना। जानू ना, माई। ज्यादा जी। अरे आवा लड़का, बच्चा, बूढ़, जवान, दुल्हन, बुढ़िया, कुल आवा जल्दी जल्दी। आइसक्रीम वाला आई गयो, आइसक्रीम। एक दाई जे कुल्फी खाई ले बहिनी। अरे जितना नई नवेली दुल्हन होए, उ पहिले आवे। अगर एक दाई खाए लेइहैं, बार बार मंगवइहैं ये कुल्फिया। कहाँ गऊ ए बहिनी, ए दीदी बहिनी, निकर आवा। अरे एकदम जैसे रसमलाई बा कुल्फिया। खाबू जिंदगी भर याद करबू, फिर हेरबू कहाँ गई गुड़िया जौनपुरिया। आवा जल्दी जल्दी फटाफट ले ले, एक नंबर के माल बा, कतौ मिली उली ना ऐसन। अगर खाए को त आवा जल्दी, निकल आवा बहिनी लोगन। अरे लगई है। अरे बहिनी निकल आवा, कम से कम 9-10 बज गई बा। हम धंधा ले चली आए, तब ना अबहीं तक बिस्तरा ना छोड़े हो का? तनी 1 मिनट छोड़ देवा करा। रतिये भर ना उबिया तू का रहा तू बिस्तरा पे ऑन करे लगा। निकल के आवा फटाफट। अगर कुल्फी खाए लेबू ने, आदमी के एकदम जरूरत ही ना पड़ी, एकदम ठंडा ही जाबू खाए खाए। जितना दुल्हन रही है, गरम रही, कुल ठंडा रही खाए गर्म, मतलब गर्मिया में। हे बहिनी, चली हे। अरे का हो बहिन? अरे बहिन, अइबू कि जाई, हमें तोहरे दुआर देखइ बा का और एकदम एक त ये गउँवा माई, ये लड़कवन इतना चुसमाछा रहे, एकदम गाड़ी पीछे लग गए, कहाँ जात हैं भौजी, कहाँ जात हैं, आइसक्रीम ले हैं, चला, एकदम कुल पीछे पीछे लग गए हैं। अरे बहिनी, जब इतनी सुघर मुघर बाटू, अच्छे अच्छे देखे के बाद लार चुइ जात है। तोहरा चुए लाग, ना रोटी ले। हमार ना है, हमरे कितने बा? देखा बहिनी, ज्यादा महंगा ना बा, 10 रुपये के एक ठे बा। 10 रुपये के एक ठे बा? देखा, ई बड़का लेबू 10 रुपये के एक ठे, हाँ। और छोटका वाला लेबू, हाँ। तो मतलब 15 रुपये के। छोटका वाला 15 रुपया के होइ गया, बड़का वाला 10 रुपया के। अरे बहिनी, जवन बा उहइन बतावत हई। अब एक तो दुआरे चल के आए, दूसरे नखड़ा लगाए हऊ। अरे बहिनी, का नखड़ा लगाए है जानू? लेवे बा कि ना? हाँ, हाँ, दे दे है हमरे तीनों लइकवन के। रुका रहा। एक तो तोहन लोग के धंधा ते औरो भा बाटे तोहार। लेके जैसे ही दिन निकली तैसे ही लेके चल देबू। बोलबू ज्यादा? 5 ठे रुपया देब, 10 ठे रुपया देबू, और इतना मार सुनाई ना आवत हऊ। अरे अब बहिनी, का 5 ठे देबे? अब तीन लड़किया के देबे, 15 रुपया हमार झन्न से चला जाई। ला, ला, पकड़ा, ला। हाँ। इतना खाबू, याद करबू, जिभिये धरते मान एकदम झन्न हो जाए, अंदर जाई तब मजा आई। अच्छा। हाँ, और चाहिए? एक ठे और दे दा, दूर दे दा, दू ठे। अच्छा, बड़ा नाजुक होता बहिनी, फूट जात है जानू। हाँ, तो हम नाजुक ही देखात हूँ आजकल। अलिख बोलू है तू अब? का बोले? हाँ, दे दे, तोहार तो देखे के मन मेहनत लागत है बनावे में, जानू ना, 10-5 रुपये जौन देखात है ना, मेहनत लागत है के बनावे में। हाँ। वैसे ना हो जाते। जैसे काजू, किशमिश, बादाम डाले हो, मेहनत लागत बाटे तो। तो का करे लेत हऊ, हम जबरदस्ती देत है का? अरे भाई, लड़कन के पीछे मजबूर है बस। हाँ, तो और यह का लड़कन बहाने हमहू चाट हम तो तोहे देखे ना चाहित, और का बोले? अरे बहिनी, दुनिया भरे बहस जिन करे, हाँ। जितना पैसा न देबू, उतना सुनाई ना आवत हऊ। हाँ, अब जा, उधारे रही। अरे, पैसा लेके आवा, उधारे, उधारे और ना मिली। अरे रानी, एक ठे और हऊ लड़कवा के हमरे। अच्छा, लेकिन उधारे ना देब, जान लू बहिन। नाही, नाही, पहले दे तो, अब्बे ले चल देबे। आई देखा, आई देखा, एनकर तनी देख ला, एनके तनको जैसे समझ ना बा, एतनी छुलाछन पतोह बा, एतनी छुलाछन पतोह बा ना, ई तो का कहा, जीभ चाटे के चक्कर में ना लागत बा, खेती गिरस्ती, गहना गिट्ठा कुल बेच देई। बतावा ला, अब देखा, अइहें कौनो एरी फेरी वाले अइहें, चाहे चूड़ी वाला आवे, चाहे कपड़ा वाला आवे, चाहे का बोल जात है, निरमा वाला आवे, चाहे आइसक्रीम वाला आवे, इनसे त यक्कौ न छुट्टे। चाहे चाउमीन वाला आए, एक ठे चाउमीन वाला बा, आवत है के ओकरे ठेला पे जइहें, खड़ी हो जइहें, तांता लगाए के, लाइन लगाए के, बस खड़ी हो जइहें, कहिहें, "दई दा, दई दा।" बतावा, जब यही चटोरबा त लड़कियन के, अब देखा, कुल्फी खरीदत हई, अब अपना, अब उहे आइब, अब पूछब त कही कि ललकी मांगत रही। अरे, ओकर जिभिया खुदे इतनी बड़ी बाटे, लंबी बाटे, भा बाटे, अब का बोल जात है कि अब वही लड़किया के लगाई दे। अरे, हमार बेटवा त कमात कमात एकदम, का बोलत है, हड्डी हड्डी देखाई लागी, तबो ई चूस खाई, ई चूस खाई। इतनी नालायक पतोह बा, का बताई। देखा, अब देखा कैसे ताकत है, देख ले। वो देखा जवान बेटहना के लगे बैठी हैं, आ का बोल जात है, देखा खड़ी होई के लेत हैं, अब चटिहैं। हाँ। का भय अम्मा? जुड़ाई के जिभिया। आ हाँ, बूढ़ा बरबर बरबर करे छू त माता देखते जर जात हूँ एकदम। अरे काव जर जाइत है हो, काव जर जाइत है? जितना मिले कुल फेरी वाला आवत, अक्कौ तोहरे नजर से बच के जात हैं? अरे कौनो पटाई चलिए जातू, वहीं तोहर खूब इच्छा पूरा होते जानू। रही का उहो एकदम भकचोन्हरे। हाँ, जैसे भकचोन्हरे, जैसे कौनो। अच्छा, ई बतावा अम्मा। अरे, वो कहा था ने, जब तोहर बुढ़ाई गई हाल बा, बिटिया पतोह के निहारत बाटू, काउ खात हन, काउ पियत हन, कैसे सुतत हन, कैसे बैठत हन, केकर लगे खड़ी होत हन, केकर लगे बैठत हन, उठत हन, तो जवानी में तू काव काव करे होबू बूढ़ा हो? अरे जवानी में का करे, एकदम जीभ बटोर बटोर इतना धन दौलत बटोर। जीभ ना बाबा जी, घंटा बटोरे रहू। देखा त बुढ़ाई जब चटकारे मांगत हूँ, अरे तनी मिर्चा तेज कर दी, तनी निमका, तनी चटकारे बनाई, मसाला तेज कर दी तन की। जब ई हाल बुढ़ाई में बा त जवानी में तू कैसे खात रहे हो पानी पातर? हाँ, तो एकर मतलब तोहे कुछ ना कही। तू चाहे जहाँ बही जा, तोहे कुछ ना कही। हाँ, जब बहब तब बोलू, और नहीं तो वो न देख जाए ना, दुई बाल्टी पानी डाल के और बहाई। अरे तू तो निकल जाबू, चली जाबू, लेकिन बिगड़ी त हमरे बेटउआ के दुई ठे लड़िका बनावा हो जाई हैं। तोहार बेटउआ ना देखत बा, हमार मेहररुआ कैसे बा, तोहरे ज्यादा ध्यान बाटे। अरे उ तो कमात धमात बा, ये देखत त है। हमार मनसेधू विश्वास करत, हमरे ऊपर विश्वास, जानू ना, और अपने मनसेधू संगे हम कहूँ विश्वासघात ना करी, यो जान लो। और तू बीच में तुक्का जिन करा, बिलरियन मत। अच्छा, अच्छा। चला तब जा, तब जा, तब लुटाए ना आवा। जितना कुल गहना गिट्ठा चढ़ाई, उहो कुल बेच के खाए ना। काहे गहना गिट्ठा बेच के खाई? हमार भतार कमात बाटे। के भी कमात बा, हमने भी देने। तो का जरूरी हमें गहना गिट्ठा बेचे के? इतना हम बकचोद है का तोहे देखात? अरे लड़किया रहन मनई, 2-4 रुपये खियाई देस बर्फ त एकर का मतलब बा के उड़हरी जात बा? सोच गंदा, सोच बदला, सोच जौन गंदा कीड़ी रेंगत बा दिमागे में, जानू कि नाय? अब हमार सोच न बदली, और आज से अपने भतारे से पैसा मांगा करा, और अब नून, तेल, लकड़ी तक तोहई चलावा, अब हमरे बस के। हाँ, हाँ, जा, जा, हमार भतार कुल देख लेत बा, त नून तेल न खरीद पाया हो बड़ी, तोहई खरीद के लाइबू, तबे हमार लड़कन जीहे, हम जियब, और नहीं त न जियब, मर जियब हमने। आए हो, तोहरे कुकुरौछी नाचत है दिमाग में, जानू कि ना, हमें पता बा। हाँ, का पता बा? उहे, एक दूसरे के देख के जरत हूँ। अच्छा। हाँ, अगर अब वो कुल मनसेधू नहीं, जब हमारा भतरा मारत गरियावत नहीं, तब बड़ा खुशी होत तोहरे दिल में। तब तो ना कहतू, ऐसे करतू, वैसे करतू, बहत हूँ, बुड़त हूँ। अच्छा। इतना हमरे भतारे का आँख बा, जानू नाई, उहो देखत है, चार मनई में डोलत बोलत है, देश परदेश करत, ओकरे ना ज्ञान बा, कैसे रखे चाही, कैसे नाई, तोहरे ज्यादा ज्ञान बा, बुढ़ाई दाए, अपना तो जवानी मुड़ा चिरई पकड़त रहू, तब ना। पर जिद कर, हले चाट ले तनकी, जानी? हाँ। हाँ। ये तब देख ले, हाँ, बुढ़ाई दाए तोहर तो जीव मनते नाही लड़के वाला लेके। ए, देखा, जलजीरा ले हैं, तर्री मारे बिदा, तर्री मारे बिदा, और दूसरे निहारत हैं। आए हैं। अरे, हमार पेट गैस बनाए रहा, तब कहे उहे जात रहे। अरे, हम जानत है तू केतनी कुकुर हऊ, हमें पता बा, तू जानत है हम तू केतनी कुकुर हऊ। अरे, बहुत की, तू बहुत शरीफ हऊ की, हाँ। तू तो कुत्ता से कुत्ती हऊ। अरे, उ तो कहबे करबू। अबे देखा, सुता बैठा रहा ने, ए, ढेर बोल। अबे, निकल, ज्यादा बोलबू।